अरे भइया, हमरे जुके बड़ा काम रहत है। आएन ही घास काटे, घास काट ले जाई भैंसी कइहाँ। अबहीं खाना पानी बनइबे, लकड़ी चीरे क है, गैसो ओराई गवा है। अरे हमरे एक ठो मेहरारू ही भइया, तो कौनो काम नाई करत ही, हमहिन से सब काम करवावत ही। अरे एक किसिम रड़ुआ नीक, लेकिन हम नाई नीक। हमार दुखा तो खाली रड़ुए समझ पइहें और कोई समझी न पाई। अरे झिनकू बप्पा, ए झिनकू बप्पा, कहाँ हो, नाई सुनत हो? बताओ बहिनी, पूरा गाँव हेर डारेन, खेतो बारी में हेर डारेन, के जानी कहाँ है, नाई देखात है। लाओ तिलक खेतवा में देखी घास वास न काटत हैं। अरे झिनकू बप्पा, तू हियाँ हव, हम गोहराई थन कब्बे से, नाई बोलत नाई हव। अरे का हुई गई, कवन आफत फाट परा, बताओ। अरे कवन आफत फाट परा, का करे गोहरावत हियो? या घसिया काटे आएन नहा कि खेतवा में जाई घसिया काट लाई भैंसिया खातिन। और का करे, हम कहाँ टहरे घूमे गएन है कहूँ? अरे झिनकी बप्पा, तू हमेशा टेढ़े बोलत हव, जब बोलकारा तब तू टेढ़े बोलत हव, अब कबो सुतारे से नाई बोलत हव। अरे मेहरारू से चाहे जतना सिधवा बोलब, तबहूँ वही कहिहैं हमार मर्दा टेढ़े बोलत है। अरे हम ई कही थे झिनकू बप्पा, तोहार पेमेंट आई गवा। आय, ई तू कैसे जानी कि हमार पेमेंट आई गवा? हाँ, हम जानेन, हमरे मोबाइलिया में है, भेज दियो पेमेंटवा। हम जाए थे झुमका गढ़ावे, झुमका ले आई। कहे रहा झुमका लाई देवा, हमें लेके दिहो नाई है। अरे मोटका, तू झुमका लेबो तो मने ललकी ही, दखनैया ही, घरा मइहाँ तूसे छोट बड़ी देवरान जेठान ही, अम्मा हमार ही, तब मने सभे देखिहैं तब का कहिहैं? यह कहिहैं कि मेहरुआ के गढ़ाए गढ़ाए दियत हैं, हमें सबका नाय ले दियत हैं। सबके जियरा में दुर्भियो नाय आई। अरे कोई जानी न पइहे तब का कहिहैं? तू खाली पेमेंटवा हमरे मोबाइलिया मइहाँ भेजो, बाकी एका कुछ सोचो समझो ना, कुल हमार जिम्मेदारी है। अच्छा ठीक है भाई, तोहरे मोबाइल में भेजे दीत है, जाओ शॉपिंग करो, खरीदो जौन मना कहा, जौन झुमका, झुलनी, नथिया। तुहाँ यही पैसवा से खाली नाता है, पैसवा मिल देखा करत ही कि मने पेमेंटवा आवा कि अभी नाई आवा, और जैसे आवत है तैसे आए हमरे लगे पहुँच जात हू, और पैसा ले लेत हू, तुरंते फरार हो जात हू। अब्बो कब्बो भी ना पूछी होबो कि झिनके बप्पा तोहार तबियतवा ठीक है कि नाई ठीक है। अब काम करत करत ही हम मारा जाइत हन। हेलो, तोहरे मोबाइलिया में भेज दिया न गवा पैसवा, जाओ आपन करो शॉपिंग। ठीक है, ठीक है, अब हम जाइत हन, अब हमार कुल जिम्मेदारी है, एका कुछ तो ना सोचो। आ एक बात कही तो हाँ सुन लियो, आज सब्जिया खूब बढ़िया चटकुआ सब्जी बनायो, कलिया बनायो रहा, मन मिर्चई नहीं जान पड़त रहा, तनी नीक से बनायो सब्जी, पनीर के सब्जी बनाए लिहो, अब खीर और पूड़ी, हम जाइत हन बाजार आइत हन तब खाइत हन, अब घर खूब बढ़िया साफ कइ लिहो। अब जाइत हन बूढ़ा के लगे, तनी उन्हू से दुइ बात कइ ली। देखो भइया, मेहरारू के चाल कही, आइन पैसा अपने मोबाइल में ट्रांसफर करवाए लिहिन गई। अब और कुछ नाहीं पूछिन, खाना बताए दीन कि नीक चटकुअर बनाई लिहो और घर के सफाई कइ लिहो। हमार यह काम है भइया, चौका लगाई, बर्तन माजी, खाना बनाई, कपड़ा धोई, अरे और तो और मेहरारू के चड्ढिया तक हम धोई थन। और हम अब काउ बताई तोहरे सबसे, और कहियो कहियो तो कहिहैं हम अपने हथवा से खानवा ना खाब, हमें खवाओ। भइया, वह खवावे के पड़त है, का करी, रड़ुआ नीक, लेकिन बियाहा नाई नीक। हमरे घर मेहरारू भगवान रड़ुआ के यहाँ ना दिए। चली भइया, देखी भैंसिया हमार भुक्खे बान्ही हुई, चली ओका बाली काटी, अभी खाना पानी बनावे के है, माजे धोवे के भी परा है। आज हमें लकड़ियो चीरे के है, गैसो ओराई गा, लकड़ी चीर लेने खानवा के पहर बनइबे, गैसो ओराई गा ही बिचवा मइहाँ, बड़ी जीव के सांसत है। अरे बहिनी, बड़ा दिन पर आज खेत टहरे आयन है, तई कुल गन्ना वन्ना के जानी कवन मेर के लाग है, नीके ना एक्कौ है। अब तिल बुआई दिहन हा, तई तिला जान परत है कि फरा है। अब बनवारी घसिया के जानी कहाँ से काटत है, नाई कहते अपने खेतवा में से काट ले जाए, खेतवा चिक्कन होई जाए। तो वह के जानी कहाँ से काट काट ले ले जात हैं। एक ठो तो पतुआ ही कब्बो कुछ देखभाल करते नहीं खेते पाते के कि कौनो देखभाल कइ लेई। अरे अम्मा, ई तू खेतवा में का करे आई हो? तुहे हम हेरत हेरत खेतवा में पहुँच गएन। अरे का होए दुलहिन, अरे आएन हा बैठी रहे सतियारे तो हम केन जाई तनी खेत पाट टहरी आई, तबे आएन हा तिलक खेतवा मइहाँ। बताओ कौन काम है, का करे हमें हेरत हिउ? अरे ई कही थे अम्मा, हमार भौजी फोन करे रही, हमरे भतीजवा के मूड़न है, तब कहे रहन कि चली आयो लोइया पकड़े कइहाँ, तब का कहत हिउ अम्मा, चली जाई? अरे हम का बताए दुलहिन, जब तोहरे भतीजा के मूड़न है तो चली जा, हम कहूँ रोके हन? अरे अम्मा, हम का करी, भौजी से अपने हम बहुत बहाना फोने के ऊपर फोन करत हैं कि बहिनी चली आवा, मूड़न है। आ कुल बहुत कपड़ा साड़ी लाए हैं दिए खातिर, एगो खूब गरुहई दिया हैं। तब चली जाई अम्मा, नाहीं हमार भौजी गुस्साई जइहैं। अरे नाही दुलहिन, चली जाओ, जब तोहरे भतीजा के मूड़न है तब चली जाओ, दुइ रोज रहो फिर चली आयो। हाँ अम्मा, वही तो कहेन है। अरे संझा जाबे और सुबेरे ले जइहैं अयोध्या मूड़न करइहैं, गाड़ी वाड़ी बन्हाया है, तो अयोध्या जाबे बार बनवाई के, ओकरे बाद में संझा तलुक खवाई पियाई करिहैं, फिर ओकरे भी नहीं हम चली अइबे, रुकब नाई। हमार भौजी अब से खूब गरुहई नियत दिया है। ठीक है दुलहिन, जाओ, देर ना करो, जाओ, चली जाओ, नाहीं बसा पैबो ना, अबे छूट जाई। जाओ, जल्दी तैयार होके चली जाओ। देखियो बहिनी, बूढ़ो कहिया पलझाए लिहन, अब जाइत हन। अब हमरे खतवा में तो पैसवा हइये है, मोबाइल में मिल गवा है। अरे हमरे आदमी हमें दे दिने सब पूरा पैसवा 20,000 है। अब और 35,000 रुपया पहिले से धरे रहन, अब और कुछ थोड़ बहुत धरे हन। कुल के जाइत हन झुमकी ले लियबै। अब बूढ़ा सनी बताई देबै कि भतीजा मुड़नवा में पायन है नियग, अब कोई का सकौ न होई कि मर्दा कमाई दिहिसी। ऐसे भगवान हमरे आदमी के यहाँ बनाए रहे जिंदगी उनके खुशहाल और उनके कमाई में बरकत करे, ऐसे हमें हमेशा मिला करे। जाई बहिनी, जल्दी चली जाई नैहरे, नहीं कहूँ ललकी दखिनैया देख पइहैं, तो कुल बियाधा पर जइहैं, जाए न दिहैं हाली, कच कच कइ दिहैं। कहो हे बूढ़ा। का हुआ रे ललकी, का करत हू, खेतवा में पहुँच गइस? अरे बूढ़ा, जवन गुल खेलत हिउ, हम सब जानित हन। ई मोटकनौ कहिया तू रोज तीसरे दिन नैहरे काहे पठावत हिउ? हमरे सबका कहूँ नैहर नाई है, हमरे सबे नाई जाए सकित हन? हमरे सबका तो नाई नैहरे पठावत हिउ, ना हम्मे पठाओ, ना दखिनाए पठाओ। आ उन्हीं बड़की जिज्जी कहिया पठावत हिउ घूम घूम नैहरे। हम सब काम ना करबै, जाओ। अरे दुलहिन, अतना काहे तू सबे गुस्साई गइउ? ओकरे भतीजा के मूड़न है त मने ना जाए? भतीजा के मूड़न मइहाँ नेग चार गरुहाई पाई त मने ना जाए? अरे जानित है उनके भैया भौजी केतना देन दाता है। अभी तलक दुहिन चार भतीजा उनके भैया गई छठी बरही मुड़ने मइहाँ, 200-300 रुपये धोती खाली पाइन ही, बाकी कौनो सामान नाई पाइन ही। बड़ा देन दाता है, जेतना दियत आए हैं ओसे ज्यादा वह दे के आवत ही बड़की जिज्जी। तब वही दियत है। अब गेदहरन के आपन जो छोड़ के जइहैं ना, तो हम एको करब ना, तुहिन करेउ बूढ़ा। जाइत हन अम्मा, देखो कि जाइत हन। जाओ दुलहिन जाओ, लौट आओ बिहान, जाओ चली जाओ। ए बड़की जिज्जी हे, अकेले काहे जात हो? गेदहरन का अपने काहे न लेके जात हो? ई तू हर बाजी हर तीसरे दिन नैहरे भागत हो काम करे के पाए कि काम ना करे के पड़े, तो अपने लड़कहन का लेके जाओ, हमरे बल पर छोड़ के जाओ ना, हम करब ना कुछो। अरे ललका बहिनी, काहे गुस्सान हो? अरे दू रोज रहबे फिर चली अइबे। लड़कवन का हमरे का देखे के है? अरे खाली लेटरिन सफाई दिन की हो और बूढ़ा कई दिन करे, खाना पानी बूढ़ा खवाए दिया है। तू सबे खाली लेटरिन सफाई दियो, हमरे लड़कवा के लेटरिन वेटरिन कई तो धोए वही दियो। ए बड़की जिज्जी, हम बहुत करन तोहर लड़कन के, अब हम ना करब, अपने लड़कन का लइके जाओ, हमरे बस के नाई है। जब होता जब यहाँ अकेले थिरिक के चल दिया है नैहरे में बैग भर के, और लड़कन का नाई लेके जइहैं, लड़कन का हमरे लगे छोड़ जइहैं। हम चली गोह मुँह धोई, खवाई पियाई, नहाई धोई, कपड़ा लत्ता धोई, चाटे सब हम करी। अरे तीसरे दिन नैहरे जइहैं। अब हियाँ हमें सबका सालों भर पर नाई बदा होत है नैहरे जाए के हियाँ। काम काम दुनिया काम हमरे ने उधार रहत है। अब इनके लिए कौनो कामे नाई है, रोज नैहरे चली जइहैं। आ ये टूढ़ा बूढ़ा तुरंते पठाई दिया है। अरे दुलहिनिया, तै जा हाली, झगड़ा वगैरह करे में ना बाज, ने बसा नाई पइबे, जा हाली। अरे अम्मा, गोड़ लागित है। खुश रहो दुलहिन, खुश रहो। जाओ, खूब गरुहई नेग लायो। हाँ अम्मा, जाइत हन। अरे तोहरे मुँह के भाखब लाग जाए तो नीक है, हमार भौजी हमें गरुहई नेग तो देबे करिहैं। जाइत हन भैया बाबू अपने नैहरे, हमरे भतीजा के मूड़न है, आप लोग तो जनते होबो। अब हम नेग जा खूब गरुहई पइबे, आप लोग तो जनते ही हो। आ हमार वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलो भैया। ए बूढ़ा, जाइत हन हमहू बिछाए लेब, सोई, कुछु करब नाई, जाओ तुहिन करे बैठ के। अरे भैया, ये हमार पतोहे हाथे के तरे नाई ही। अरे जौनी छोटकी ही फुरगुद्दिया, अरे बड़ी टियाड़ ही, जो बड़की पतुआ हमार चली जाए नैहरे, तभी झगड़वे करत ही। अब बताओ भैया, चार पांच लड़कन लेके के जाई नैहरे? अब ओकरे चार पांच ठो गदहरा हैं, तो अपने घरे छोड़ जात ही, करत खात हैं सबे। अब सब नहवाए धोवाए दिन जात है। अब वो बेचारी अकेले चली जात ही, तब का इन्हें बड़ा परेशानी है। ई सोचत ही कि नैहरवा ही ना जाए। ई मोटकी दुई दिन होई गवा नाई आई ही, और लड़कन भरिन का छोड़ गई ही, और कोई कुछ काम नाई करत है, सब हमहिन का करे के पड़त है। दुइ ठो हमरे भयउ ही, तो उनमें बाँट के अलग होइ गई, यकमा रहइ नाहीं गई। कहत ही कि दुनो जनी ये हरदम जात ही मोटकनौ नइहरे, तो के इनके कइ के खवाई? अब बताओ भइया, दू ठो लड़के बाले हमरे आए, कुल हमीन का गुह मूत करे के परत है भइया बाबू, का करी, बड़ी परेशानी है। आज कउनो काम न करबे, आज खेते में भाग आन है, अउ जाई तनी खेते में रील बनइबे। अउ आज कउनो काम न करबे, बूढ़ा सब काम करिहैं, जउन बूढ़ा अपने पतोहे पठाइन नइहरे, उन्हीं बुढ़ंचौ करिहैं, हम कउनो काम न करबे। एक पाए घर छोड़ के खेते में भाग आन कि घरा हमें हरदम अनहुआवा करिहैं कमवे, एक पाए अब खेते में चली आन है। अउ तिल के खेत है भइया, ऐसी गन्ना लाग है, यही कुल देखो पेड़ पौधा लाग है, अही रील बनावे जाइत है भइया बाबू कि हमार वीडियो वायरल होइ जाए। रील बनी मंदिर के गेट पर जीजा, वीडियो बना के डालब नेट पर जीजा, बुलेट पर जीजा, ले चले घुमा दे बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, ले चले घुमा दे बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा। वीडियो बनी मंदिर के गेट पर, वीडियो बना के डालब नेट पर जीजा, हे बुलेट पर जीजा, ले चला घुमा दे बुलेट पर जीजा। आज मानब ना राउर के कहनवा जीजा, सूट पहिरे ललका जीजा। बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चला घुमा दे बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा। अरे हे, ई काई देखो, ये खेतवा में आई ही रील बनावत ही। अउ ये खाए के पानी कउनो कुछु नाहीं करिन, ई सब वइसे चूल्हा चौका परा है। ये आई ही खेते में रील बनावत ही। आई गई बूढ़ा, खेतवा पिछुआए आयो। अरे हमार पिछवा ना छोड़बो का? काहे काम करे जाई? अपने पतोहिया का पठाई हुए नइहरे, तब तू जाओ करो, हम तो कुछु नाहीं करब। एक पाए घर छोड़ के खेते में भागी आयन है कि हियाँ रील बनाए हियाँ रहब। अउ जाओ बनाओ खाओ अपने नातिन पतोहन का सबका, हम दो ना करे ना कुछु। अरे अम्मा, गोड़ लागित है। खुश रहो दुलहिन, खुश रहो, आई गई। अरे दादा, हमार दुलहिनिया तो बहुत भारी बैग लइके ही, लागत है कि भौजैया बड़ा गरू नियक दिहिस है। अरे दुलहिन, बहुत गरू तोहर बेगवा है, धइ लो सुहताई लो, चली घरा कइहाँ, सुहताई लो दुलहिन। जवन हमार पतुआ कहे तवन आई गई। देखो कहिस कि दू रोज में आई जाबे, देखो दू रोज में आई गई हमार पतुआ, बड़ी सबकारी ही हमार पतुआ। अरे अम्मा, जानत नाहीं हो, हियाँ से नहीं गए तो मैं खाइन पियन सोइन, खूब पनीर के सब्जी, पूड़ी बना रहा, और वो बना रहा, तंदूरी रोटी बना रहा, कुल बहुत आइटम के बना रहा, अचार, सलाद हमार भौजी बनाए रही। और हमार भतीजवा गवा बिछाई बिछौना, अपन कूलर लगाए खूब सोयन, और सुबेरे 4 बजे उठन, गोहराइन भौजी हमार, गएन मंजन बुरुस किहाँ नहायन, और फिर गाड़ी आए तो सभे अयोध्या गवा गए बार बनवाए भतीजवा के, तो मने बार और बनवाएन जैसे, बस हम गुस्साइ गएन अपने भौजी से नी। हम कहन कि हर बाजी कुछ नाहीं हुई तोहरे सभे, वैसे पैसा वैसा दे देती हूँ, हमें कुछ चीन्ह नाहीं देती हूँ। अब की जब तक चीन्ह ना देबो, जब तक हम गुस्सान रहबे, बार तहार बटोरब ना। बस हमार भौजी समझ गई अम्मा, हमार भैयो समझ गए। बस झुमकी, 50,000 का झुमकी हमार भौजी भैया दिहिन ही, ये बैगवा में धरे हन। अब तीन ठो साड़ी दिहिन ही 1500-1500 के, बहुत नीक नीक है। अब आउ के मिठाई दिहिन ही, कहनी कि बहिनी लियो, अब जानत नाहीं हो अम्मा। अरे आईफोन दिए कहिन ही, ऑनलाइन बुक किहिन ही, आईफोन दिए कहिन ही, तो हमार भतीजवा कहत रहा कि बुआ दू चार रोज रुक जाओ, आ जाई अरनिया से तब ले जाओ। तो हम कहे, "नाहीं भैया, हम जाइत हन बूढ़ा, हमार परेशान होइहैं लड़के, हम छोड़ आएन है।" तो एक पाए चली आएन है, हमार भैया लेके आई हैं दू दिन तीन दिन में दिए आईफोन। अब जानत ही अम्मा आईफोन कितने मिलत है? 1.5 लाख के। हमार भैया 1.5 लाख के हमें आईफोन दिया है। हाय रे हमार बाप, अबहीं तक तो इनके भैया कुछो नाहीं दियत रहे, राही के भूजो नाहीं दियत रहे। अब इनके भैया आईफोन दिहिन ही 1.5 लाख का, 50,000 का झुमकी दिहिन ही। अच्छा, ई सब हम्मे लागत है दाल में काला है। ई बड़े जन के कमाई सब लइ लइ जात ही नइहरे, ये गढ़ाए गढ़ाए हुआँ से लावत ही, तब कहती हमार भैया दिहिन ही, बड़ी भैया वाली ही, सैया क कमाई भैया के नाव बलाई। अरे दुलहिन, तब तो बहुत पाए, तोहार भैया भौजी अमर रहें, अतना कुल दइ दिहिन दादा, अतना कुल तो हम सपने में नाहीं सोचन हा। अरे 1.5 लाख के दुलहिन आईफोन मिलत है, हम तो अभी आज तक अखिए नाहीं देखेन कि आईफोन होत कवन मेर है। बताओ, 1.5 लाख के आईफोन, अब 50,000 के झुमकी, और ऊपर से साड़ी, मिठाई, कुल अतना कुल के दे पाई बहिनी? कोई नाई दी। तहार भैया बहिनी बहुत अमीर हैं, हमार दुलहिन बहुत अमीर के घर के बिटिया हुए। अरे हे बूढ़ा, ज्यादा बखान ना करो। बियाहे में यहाँ ते एक ठो बटुली दई नाई पाइनी कि इनके बिटिया जाए बनाए खाई लिए। और अब दियत है आईफोन और 50,000 के झुमकी, ई सब बड़े जन के कमाई हुए। और ये बड़की जिज्जी ले ले जात ही, सब नैहरे गढ़ाए गढ़ाए लावत ही, तब कहत ही कि हमार भैया दीन ही, सैया कमाई भैया के नाव बोलाई, आए? हम मनो जनते ही ना है, अतना बेवकूफ हन। हमरे बियाहे में हमार बाप चरपहिया गाड़ी दिहिन, इनके बियाहे में इनके बप्पा साइकिलियो नाई दिहिन। अब राही के भूजा तक नाई दे पावत है, तो ये आईफोन दिए लायक है 1.5 लाख के। अरे ललकी, ई का कहत हिस रे? अरे तब गरीब रहे तब नाई दे पावत रहे, कहूँ जिंदगी भर गरीबे रहिहैं? हमार भैया सऊदिया कमात हैं, हमार भैया दियत हैं। अरे बड़की जिज्जी, हम जानित है तोहार भैया केतना कमात है, केतना तुहें दियन दाता है। सबके भैया कमात है, सबके भैया दियन दाता रहत है। जे बियाहे गौने में है सरियारे के साड़ी कपड़ा नाई दे पाइन, ते बादे में मुड़ने छदने 2-2.5 लाख के सामान तुहें दे दिया है। 200-300 रुपया साड़ी, कबो 500 के साड़ी नैहरे नाई पाई होए, जौन पाई तो इहे ससुरे में पाई 1000-500 के, और नैहरे में 200 रुपया, ज्यादा ज्यादा 300 रुपया पाई है, तो वही में इतना गुमान करे हो। तहार भैया 1.5 लाख के आईफोन आए दे दीन, सबके भैया नाई दीन। 7 लाख के गाड़ी हमार भैया हमरे बियाहे में दीन है, जानत हो? और तोहरे बियाहे में तू साइकिलियो नाई आवा है, बारात गए हैं तो अधभुक्के रह गए, कोई खावा कोई पइबे नहीं गए, कटहरे सब्जी भात रोटी बना रहा तोहरे बियाहे में। हमरे बियाहे में बफर सिस्टम रहा, कुल 16 आइटम बना रहा, खाए पे खाए पीन खूब बहाइन, तबहू नाई हमरे बप्पा के वरान, हमरे बप्पा में लगबो। अरे ललकी, ते फुरगुद्दी घतन हिस, केतना बाजत हिस रे। मने उपाइस ना है, वैसे देख केतना भारी बेगवा है। हियाँ सनी गई तो दुए कुछ कपड़ा लेके गई रही, कुछ लेके नहीं गई रही, छोट मुन्नी के बैग रहा। और देख केतना भारी बैग लेके आई ही, तुम पैबिस तो हइये है, तोरे केतना वैसे चली आवत हिस। तुअर भाई बाप खाली बियाह में देनी, अब कुछ दियत है? तोरे भौजी के लड़के बारे हइये नहीं, नियग चार पैबे नहीं कि सब का जनबे तय। अरे ए बूढ़ा, जौन हमार बाई बाप बियाहवा में दे दिहिन, उनके भाई बाप मोटकना हो गए ना, पूरा उमरिया ना दे पइहैं, समझियो? 7 लाख के गाड़ी दिहिन ही, और तामन डेग बर्तन की तोहरे घर भरा है, कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, कौनो आइटम बाकी ना है कि जवन ना दिए। और तोहरे घर भरे नात बात, अंडा बच्चा सबके कपड़ा दिहिन ही, कोई बाकी ताकी नाई है, सबके पहिया मेकअप के सामान, मेहरारू पहिया, मर्दन पहिया सब सामान लाग रहा है, जौन जक्कल चप्पल, जूता, सब चीज दिहिन, कोई बाकी नाई है। अब इनके नैहर से केतना पाई है बूढ़ा, इतना लंबा बखान करे हो, पहले अखिया से देखा करो तब बखाना करो। वो अपने नैहर से का लाई तू दिया न थी, जब तोहरे समनवा दिया हुआ तब तू जान पौती हो। भैया बाबू का करी, हमरो पतोहिया छोटकनी सही कहा थी। अरे बियाहे में इनके नैहर से कुछ ही नहीं मिला रहा, कटहरे सब्जी पहिया कई लिहा ना, सब्जी भाते पहिया बियाह, दलिद्दर रहिन के बाप कुछ दई नहीं पाइन नहा। और छोटकी पतोहे किहन तो भैया चौपहिया गाड़ी पाइन, कुल सब सामान पाइन कि हमरे घर मा नहीं अमान है। तब वो बतिया तो सही कहा थी भैया, अब का करी हम। सुनि लियो भैया बाबू, जे वीडियो देखत होयो ते सब जान लियो। जियका देख है बहन बिटिया का, त बियाहन गौने में देखाई देत है दई के। और बादी में यहाँ नाई कि हम बादी में हाथी घोड़ा दिहन है, बादी में है कोई नहीं दे वही पावत है। सब सैया कमाई भैया के नाव बढ़ावत ही, ई सब जानो भैया, इतना हम बेवकूफ नाई हन, हम ललका जिज्जी होई। और हमार वीडियो अगर आप लोग का थोड़ा सा भी अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो और ज्यादा से ज्यादा हमरे वीडियो को शेयर किहो।